हम जाइत है अपने नैहरे हमेशा के लिए। हाँ, अब आइब ना पियक्कड़ऊ। रोज हमें मारत हो पी पी के, अब आँख दीदा कुल फोड़ डारत हो। अब यहीं पियो डुडुआओ, अब हम जाइत है। हाँ, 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 जा मोटकी, भाग, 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 ऐसे निकर, अब हमरे घर देखाए ना परियो। हे दीदी, हे दीदी, रुको, रुको, साइकिलिया बैगवा अपना ना बैठियो, नाहीं पंचर हो जाए साइकिलिया। हमहू तो चलब तोरे सथवा, रुको, रुको, आइत है। हाँ, हाँ, लाजवंती, आओ, आओ, चल, चल, भाग चला जाए दलिद्दरवा घर से, भिखमंगवा घर से। हे जीजा, अब हमहू अपने घरे जाइत है जीजा, टाटा, बाय बाय। हे साली साहबा, तू कहाँ जात हो? तू रुको हमरे लगे, यह मोटकी एक जाए दे, ओकर ज्यादा चर्बी चढ़ गया है। तू रुको, तू ना जाओ, आओ। नहीं लाजवंती, रुके उके नाहीं है। चल, चल अपने घरे चला जाए, इन्हें कहा दियो। नाही साली साहबा, तू रुको, तू रुको हमरे लगे। तोहे रोज हम मेर मेर के खवाई चाट, समोसा, पकौड़ी। वहीं जाबू तो वह उसना दाल भात पैबू और कुछो ना पैबू खाए। नाही लाजवंतिया, रुके उके नहीं, बनवारी दहिजरा क पुतवा तोसे बर्तन वर्तन मजवाई, यही नाते तुहे रोकत है। चल, चल, भाग चला जाए अम्मा के घरे। हाँ, हाँ, दीदी, तू सही कहत ही, रुकब उकब ना, चलो चला जाए अम्मा के घरे। हे साली साहबा, मान लियो बतिया हमार, रोज चाउमीन खवाइब, तुहसे बर्तन मजवाइब, हम माजब हम, रोज छनवा उनवा खवाइब, समझियो? ई मोटकी गदरी के जाए दियो, तू ना जाओ, रुकी रहो, मान लियो हमार बात। मोटकी के जाए दियो, एकरे बड़ी चर्बी चढ़ गया है। अच्छा साली साहबा, तुहार रसगुल्ला बड़ा नीक लागेला ना? ललका लाइब, उजरका लाइब, करिक्का लाइब, कुल मियर रसगुल्लवा लाइब, रुकी रहो, तू ना जाओ। हे लाजवंतिया, बनवरिया के चक्कर में ना आई हुई, इतना दिन हमरे साथे रही हुई, कहियो लाई चाट, चाउमीन, समोसा, रसगुल्ला तुहा खाए खाती? नाही ना, एकरे पलझाए में ना आई। चलो, बस आपन बोतल चढ़ावे जानत है। आज तक कुछ ना लावा तो अब लाई, बस वह आपन बोतल चढ़ाई, पीऊ वह खाली। तुहा पलझावत है, बनवरिया दहिजरा पुतवा के चक्कर में ना आओ, चल। हाँ दीदी, सही कहत हियो, जब आज तक ना लाए जीजा तो अब का लइहैं? जीजा हम जाइत है, अब हमें ना रोको, अम्मा घरे जाए दियो। हाँ बहिनी, सही कहू, चल, चल, लाजवंतिया साइकिलिया से जाए के है, दिना भरे में नहीं, संझवा भरे में पहुँचिन जावा जाई, चल, चला जाए। हे मोटका, हमार साइकिलिया कहाँ लेके जात हू? चुपाई मार सीधे से ही खड़ियाए दिहू, जानियो कि नाहीं साइकिलिया लेके ना जाए आयु। केस तहार साइकिलिया हो? केस तहार साइकिलिया? हमरे बाप दिए रहे हमें बियाहे मा, जब हम नाहीं तो साइकिल केस? हे मोटको, जब हम कहे ना साइकिलिया खड़ियाए दियो तो सीधे से खड़ियाए दियो, हम ना लेके जाए दिए साइकिलिया। जानियो कि नाहीं बैनामा नाहीं कराए लिहे है उ। वो हमें बुढ़ऊ दिए रहे, कह रहे संभाल के रखे हो, ये नाते हम संभाल के रखे हैं, हम तो लेके जाए ना दिए साइकिलिया। हाँ, हाँ, बनवारी, यह तो हम कही थे कि हमरे बप्पा दिए रहे, तो जहाँ दुल्हनिया जाई, वहाँ साइकिलियो जाई, जाने कि नाहीं साइकिलियो। चल लाजवंतिया। ये साली साहबा, साइकिलिया तू चलाए ना पैबू, साइकिलिया बड़ी जाम चलत है, चलाए वलाए ना पैबू तू। हाँ, चले दियो जाम, हम राही बनवा लियब। ई साइकिलिया है खराब, ब्रेक व्रेक कुल नाहीं चलत, कहूँ ट्रक व्रक के आगे आए गयू ना, तो मर जाबू, मर, तो चुड़ैल उड़ैल बन के घूमबू, साथे साली साहबो के लेके घूमबू चुड़ैल बनाए के। तहार तो बियाहवो नाहीं भय साली साहबा, यही जवानी में मरबू, तो कौनो वजह सोखत आ झोटा पकड़ पकड़ पटक पटक तुहे मरिहे, बताए दीथे सड़ुआइन, जाओ ना तू, जानियो कि नाहीं। अरे हमार दीदी, हमरे तो बहुत तेज से डर लागत है, अब हम नाहीं जाब दीदी। हे लाजवंतिया, बनवरिया तुहे झूठे डरावत है, कुछ ना होई तुहे कुछ। रहा शादी के बात तो हम तहार शादी कराई देब, जानी कि नाहीं? ठीक है तब दीदी, चलो पीछे बैठो, कहूँ साइकिल वाइकिल के दुकान मिली तो बनवाए लेवा जाई साइकिल, इतना जाम चलत है। चल लाजवंतिया चल, कबो ना।